तनी चश्मा लगैले दूरबीन जैसन, हारमोनिया बजावा तनी बीन जैसन, चलू नाच रे ए मटकी नागिन जैसन। चलू नाच रे ए मटकी नागिन जैसन। हाँ दीदी, हाँ, और बढ़िया से नाचा, और बढ़िया डांस करा, बहुत मस्त वीडियो बनत बा। हाँ सढ़ुआइन, हमरो फोटोइया आवे के चाहिए कैमरा में बढ़िया से। हाँ, हाँ, छेदी काका, तोहरो आवत बा, तोहरो मस्त वीडियो बनत बा, नाचे रहा, गाए रहा। अरे गोरी तोरी, अरे गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। हाँ दीदी, और बढ़िया से डांस करा, और बढ़िया से कमरिया लचकावा। गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, अरे जान मारे लहंगा ई लखनउआ। हाँ दीदी, हाँ, मस्त वीडियो बनत बा, एकदम तगड़ा वीडियो। अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, चकड़ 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 चकड़। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, चकड़ चकड़ चकड़। अरे का बताई, बहुत मस्त वीडियो बनत बा एकदम। यहाँ पे एकदम लाइक he like मिले। बहिनी, वीडियो बढ़िया बनत बा एकदम। हाँ दीदी, वीडियो एक नंबर के बनत बा, वायरल है, वायरल तोहार वीडियो। हाँ बहिनी, एक वीडियो और बनाओ, एक वीडियो और। अब की हम गावत ही। ओ दिल वालों के दिल का करार लूटने, मैं तो आई हूँ यूपी बिहार लूटने। ई का होत बा रे हियाँ? का रे मटकी, तैं बुढ़वा के साथे मिलके चोरी डकैती सिखत है? बुढ़वा सार लूटपाट करे के सिखावत बा तैं का? अरे नाही चुलबुला के पप्पा, लूटपाट नाही सीखा जात बा हमरे सब। ये वीडियो बनावत है, वीडियो टिकटॉक पे। हाँ जीजा, हमरे सब वीडियो बनावा जात रहा गए टिकटॉक पे। वीडियो बनावत है? हाँ बेटवा, हाँ, वीडियो बनावा जात रहा गा हमरे सब। अरे बेटवा, यह वीडियो बनाए तो फेमस होए बा। देखत ना है आजकल केतना मनई यह वीडियो बना बना फेमस होइ जाता है। हाँ, सारे बुढ़ाऊ अब्बे होइ जाबा फेमस, ऐसे हलुआ है फेमस होइ जाबा। और ई कुल कहाँ लुंगाड़ा हुए आए हैं, ससैया खेतवा नाचत कूदत है। कहाँ से इन्हन का बलाए लाया नचनिया पचनिया रे तोहन? अरे बेटवा, हमइन बलाए है इनके सबका। ये सब ऑर्केस्ट्रा वाले हुए, ऑर्केस्ट्रा वाले बढ़िया डांस करा थे। इन्हें एक साथ है, हमरे सब वीडियो बनावा जाता है, तौने जल्दी फेमस होइ जावा जाए। का रे बुढ़वा, सारे ते सठियाइ गा है का बुढ़ौती में? सारे मरे वाला दिन आए बा तोहार, भाव भजन करे चाहे तुम्हें भगवान के, सारे आँखियाँ वीडियो बनावता है। अरे जा बेटवा, तू जज्बात की है, अबहीं थोरो मर जाब हम, अबहीं तो 100 साल जियब। हाँ बुढ़ऊ, सारे अम्मर रहा ना, 100 साल जीबा। अरे चुलबुला के पप्पा, हमरे सब बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनाए हैं, बहुत नीक नीक डांस करा गा है हमरे सब, मस्त वीडियो बनी बा ना बहिनी ना? हाँ जीजा हाँ, बहुत मस्त वीडियो बनी बा, देख लिया पे मजा आ जाए तुम्हें। ले आए मोबाइल में देखा। वो तोरी मेहरारू के वीडियो दिखावती है हमें। अरे का भा चुलबुला के पप्पा, काहे इतने गुस्सात हा? अरे मटकी, हम तनहन का हियाँ सरसों रखावत पठे रहन, और आज हियाँ तनहन ये वीडियो बनावत हा। सरसई खेत में वीडियो बना बनाए सरसैया नाश करता है तनहन। अरे बेटवा, तोहरे सरसैया में ना वीडियो बनावा जाता है, यही जौन खाली है, हियाँ बनावा जाता है। हाँ, सारे बुढ़ऊ यारी वारी बंदरेन खान नाचत कूदत हा, और कहत हा सारे सरसैया ना बर्बाद होत बा। का रे मटकी, तहूँ कुछ ना जनाए परत रे। हाँ, सरसों रखावे आ बाटी और हियाँ आके डांस करती है। अरे सरसैया तो रखावे जाता है हमरे सब, वैसे वीडियो वीडियो बनावा जाता है, यही साड़ वाले हरी ना आई है। हाँ मटका, तोहार नाना हुए ना सड़वे, तुमका पहचाना थे कि तोरे खेते में आई है। यारी मोबाइल बजाए बजाए डांस करा, अब हारी पता चले पूरा सरसों साफ कर दिए सारे सड़वे। अरे बेटवा, चिंता ना करा, सड़वा के एकदम हाँक के आए हैं हम, यारी ना आई है सारे अब। इतना मेहनत करे के बाद, सिंचाई पाते के बाद इतना बढ़िया सरसों भई बा, इतना नीक के बढ़िया फुलान बा सरसों कुल। और अब अगर सड़वे चल रही है तो मटका खायू कटहर तू। हाँ, जौन पूड़ी, गुलगुला, पकौड़ी खात ही ना छान छान, कुछ ना खाई पाबू मटका। ना रहे सरसों, ना होए तेल, ना खाए के मिले गुलगुला पकौड़ी। अनहन की जाति पूरा खेती नाश होइ जाए। अरे चुलबुला पप्पा, ऐसा ना कहा, जवन हैया काटा साँड़ आ जाए, वहाँ तो हम गिराए गिराए मारब। अरे जब तक हम हियाँ खेत रखावत है, अपने खेत में साँड़ तो छोड़ा, साँड़ के बापो ना आ पाएंगे। हाँ मटका, तू सड़वन के माई हुआ ना, तुमका देख के सब डेराइ जइहैं, आई है न चरे। अरे हो देखो, हो देखो, वाह, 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 सरसैया कौनो हिलावत बा, हमरे यहाँ साँड़ सारे घुस रहा है। हाँ, तो हो पूरा कुछ हिलावत डुलावत बा, हो, हो, चलो देखी तो। अरे चला, चुलबुला पप्पा, देखा जाए ना, हैया काटे सारे कुल चल रही है अपन सरसैया। हाँ, चला जीजा, चला देखा जाए, और लठिया ले लिया लागे। हाँ, रह जा सड़वाइन, रह जा, लठिया ले लिया थे हो, नहीं तो सड़वे सारे बहुत खतरनाक है। हाँ, चला हो दुलहिन, चला। वाह, वही कोनवा कोरी, वही हिलत बा, वाह, देखा, वाह। हाँ, वाह, वाह, ये हिलत बा सरसैया, वाह, वही कोनवा पे। हाँ, हाँ, चल ले मोटकी, चल जल्दी से, नाहीं त कुल सड़वे सारे चल लेइहैं आपन सरसैया। अरे मोरी मैया, हमें तो डर लागत बा, सड़वे अपने सबका न रपटाए लिए। आ सड़वाइन, तुम तो नहकै डराती है। अरे हम लठिया लेहे ही ना, बचाई लेब तुहे। चले रहा, चले रहा। हमहू लेहे है सोटा, यही सोटा सारेन का मारब सड़वन का। साँड़ सारे अत्ति मचाए देहे हैं, हमरा सरसैया सारे कल्हियाँ चल लेहे रहे। चला हो छेदी काका, आज सड़वन का सारे का छोड़े के नाहीं ना। एन्हन के जाति अपने सबके खेते में कुछ रहि नाहीं पावत है, सब सारे चरि के नास कइ दिया थे। चले रहा हो छेदी काका, आज सारे इनका एन्हन के मार मार गिराए देक बा। हाँ बेटवा, आए रहा, आए रहा। सरसों के खेत में हगना बड़ा अच्छा लगता है। क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है, बड़ा अच्छा लगता है। सरसों के खेत में हगना बड़ा अच्छा लगता है। हाँ, बहुत मजा आवत बा भाई। सरसई खेते में हगे भैया मजे अलग बा भैया, बहुत फायदा बा जाना। बैठे बैठे सरसई फूल महका करत है, बढ़िया सूंघा करा, हगा करा। हुई, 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 सड़वा, हुई। अरे बनवारी बेटवा, हिले तो यही ओरिया रही सरसैया, लेकिन यहरिया तो साँड़ वाँड़ कहूँ देखात ही नाहीं है सारे। हाँ यार छेदी काका, देखा ना सड़वा यहरिया सार, भागे तो नाहीं गवा सार। अरे चुलबुला के पप्पा, निचवा देखा, निचवा। यहाँ देखा, निचवा बड़का सड़वा बैठा बा। अरे ई तो सार सुखवा आटै। अरे भैया, भैया। ओ तोरी सुखे क ऐसी तैसी, सारे आए हमरे सरसैया में हगत बाटिस तै। अरे भैया, वो प्रेशर ज्यादा बना रहा, यही के मारा यहीं बैठ गए ना। आ सारे सुखवा, और कहूँ जगह ही नाहीं मिली रे तहीं का? ये सरसैया में सारे हगे के रहत ही का? यही सरसई के सारे तेल पेराए के बनवारी पकौड़ी छनी है, गुलगुला छनी है, और सारे यही में तहीं आके हगत है। अरे भैया। नहीं तो हैया काटे एकदम नरक मचाए देहे बा, नरक। अरे दीदी, हमरे तो उल्टी होइ जाई, हैया काटा तो भयानक बाटे बा, हगत बाई। आपन पूरी सरसैया ई हैया काटा नास कइ दे, नास। अरे सारे तहिन पार का है साए, रोजे आके सारे हगत है ई हमरे सरसई मा। अरे नाहीं भैया, हम रोजे नाहीं आई थिया भैया, आज पहली बार आए रहन जाना, वो ज्यादा प्रेशर बना रहा है, मारा हम कहने बैठ जाई। हैया काटो सुखाओ, तहीं का यही हमरे सरसैया मा हगे के मिला, और कहूँ जगह ही नाहीं मिली रे तहीं का सुखवा। अरे भौजी, आज पहली दाएं हगे है, चिंता ना करा, बहाए दियब हम। हैया काटो इतना बड़ा होइ गया, तोका इतना ना अकिल बा, ये सरसैया मा एक हगत आ, अब तोहार हगवा पिसाए के हमरे सब तेल पेरावा जाए। अरे भौजी, आज एक दिन हगी का दिहन, जैसे बहुत बड़ा गुनाह कइ दिहन। अरे, हमार तोहरे सबके फायदा ही बा। हमार हगा तोहरे सबके खेते के लिए एकदम जाना राम बाण है, राम बाण, एकदम खाद ही बन जाए बढ़िया। हाँ, तोहरे सबका ऊपर से डाई, यूरिया, ये सब खाद डाले के जरूरत ना पड़े। अने बनवारी भैया, हम जाना पैसा तोहरे सबके बचाए देहे है। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखऊ, हियाँ हमरे खेतवा में हग के सारे गंधवाए है, ऊपर से कहता खाद जाए है। अरे चुलबुला पप्पा, ऐसे हैया काटे सुखवा से बहस ना कराब जाता, मारा हैया काटे के लाठी लाठी। अरे बनवारी भाई, मारे ना, मारे ना, हम जो ना हगे, ये बहू के बहाई दिए। अरे नाहीं बनवारी बेटा, छोड़े ना एका सारे का। नहीं तो आज तोहरे खेते में हगे बा, बिहान हमरे खेते में हगे। मारा सारे के ही। अरे नाहीं भाई, ना मारे, ना मारे, मैं, अरे बहुत कमजोर आदमी है, मरी जा भैया। अरे सारे सुखऊ, आज तोर मौत लिखी बा हमरे हाथे। ले सारे। अरे मोरे भैया, ओ, अरे छोड़ दे भैया, बनवारी। अरे, ओ, अरे मोरे भैया, ओ, छोड़ दे भैया, आज के बाद कब